हेलो, हाँ अम्मा, सब ठीक बा। हाँ अम्मा, कोई के कुछ कहे के हिम्मत ही नहीं पड़त है। जब कोई कुछ कहत है, जैसे भैया के नाम लियो, तैसे सबकी बोली बंद होइ जात है। अम्मा, तुम हमार चिंता ना करो, तुम्हार बिटिया पढ़ी लिखी है। हम अपने ससुराल वालों पर हुकुम जमावे के जानत हई। ए मंझला, कब से लगे बाटी फोने पे? तनी चलते हमरे संगरे खेतैया गन्नवा गोड़ा देते। हे अम्मा, हम तुमसे थोड़ी देर में बात करी थे, हमार जेठनिया आए गए। का कहो बड़का, हम तुम्हें गन्ना गोड़े वाली लागत हई? मने हम प्रधान की बिटिया, एक दरोगा की बहिन हुआ, हम तुम्हें गन्ना गोड़े वाली लागत हई? हम गन्ना गन्नी गोड़े नहीं जाबे, हम गन्ना गन्नी अपने यहाँ कबो गोड़े नहीं गए हैं। ए बड़की जीजी, तुमका का लागत है, हम खेतम काम करे जेबे? अपने यहाँ कबो खेतम काम नहीं करे हन, हम यहाँ काम करे जेबे? तुमका जाए क होए जाओ, नहीं नाही जाओ। जाओ दादा, जब देखो तब नैहरे की रोब जमावत रहत हैं। खाली गन्ना गोड़े कह देहन तो इतना सुना देहन, जैसे हमरन के दहरे हैं, इनके नाही हैं। हमरे हैं, हम अपन देख लेबे, हमरे खातिर तुम परेशान न हो, जाओ अपन काम करो। बड़ी आई रहे हमसे गन्ना गोड़ावे वाली मोटकनो भैंसिया। गरीब घर की आई हैं, काम करें, हम नहीं करब काम वाम। इतना सर सामान लेके आयन कि घर भर दिहन, हम गन्ना गोड़े जाब? हम अपनी महतारी से बात करित रहे फोने पर, वह छुड़वा दिहन। हाँ अम्मा, बिचवा में फोन कटिगा रहे, बात करित रहे, जेठानी आ गई रहे, बताओ का कहत हो? अरे अम्मा, हमसे कह रहे चलो गन्ना गोड़ावे, हम साफे मना कर देहन, हम कहन गन्ना वन्ना गोड़े हम नहीं जाइब। अरे कबहु न कबहु तो ऊँट पहाड़ के नीचे अइबे करी, देहे रहो नैहरे के धांस कब तक देहो। देखी थे कब तक नैहर कामे आई, जो जैसे करी वैसे भरी। ए मम्मी, हमका बड़के पापा मारिन है। कह रे बिटिया, बड़के पापा मारिन है तोका? अतनी हिम्मत उनकी जो हमरी बिटिया के मार सके? रोआ ना बिटिया, उनका तो मारा मारा करनी बना दिया, दोबारा कबहू मारे के हमरी बिटिया सोचिहैं ना। दादा रे दादा, हम कबहू अपनी बिटिया के अंगुरी नहीं लगाएन, वो कैसे मारिन हमरी बिटिया के? हम खेलित रहे तो कल्लू आके हमका गिरा दीन मम्मी, तो हम उनके एक झापड़ मार देन, यही लिए हमका बड़के पापा एक थप्पड़ मार देन। चुपा रह बिटिया, अब्बा हम बड़े जनन का फोन मिलाई थे, पूछी थे काहे मारिन है, कौने नाते मारिन है हमरी बिटिया का। हेलो, सुनो बड़े जने, कहाँ हो? घर पर जल्दी आओ, सासू जी का ले आओ, अपने मेहरारू ले आओ, कुछ बात करे थे। का रे मंझला, का बात है, काहे खातिर बुलाए है? हम जल्दी जल्दी खेते से हफत आए हैं। हम कबो अपनी बिटिया के अंगुरी नहीं लगाए हैं, काहे के हमरी बिटिया के मारे? केकी अतनी हिम्मत है जो हमरी बिटिया के मारे, जिनके नाना प्रधान है, मामा दरोगा है, उनकी बहने के कोई हाथ लगाई, अतनी हिम्मत? काहे हरदम लड़ाई पर उतारू रहते, जब देखो तब नैहरे क धौंस जमावा करते हुए। तनुक बेटवा हमार मार का दीस, तो तू रोज रोज सबका घेर में लेबू। ए बूढ़ा, हम तुमसे बात नहीं करी थे, बड़ी जने से बात करी थे। बड़े जने समझा दियो, आज के बाद हमरी बिटिया कबहू हाथ न लगइहैं। ए बूढ़ा, अपने बेटा के समझा दियो, अपने काम से काम रखा है, हमरे लड़का का हाथ लगावे के उन्हें कोई हक नहीं। ए मंझिला, जितना तुम हमरे पति से बात करत हो, ये इतना हम कबो अपने पति से बात नहीं करत हैं। दोनों बेटन की गलती रहा तो दोनों का झरिया दीन, तो वार बिटिया का फूले की है जो झर गई। बाहर जइहें तो गिरिहें, खिलिहें, कूदिहें, जब चोटइहें तो का तुम तनी तनी बात के लिए लड़ाई करबो सबसे? तुम अपने मर्दे से चाहे जैसे बात करो, हमसे नहीं मतलब है, लेकिन हमरी बिटिया के आज के बाद कबो हाथ न लगायो। जाओ, आप सबका हम यही लिए बुलाए रहन, बस इतनी बात करे रहा है। अब हमार मुँह न ताको, अब जाओ अपन काम करो। चलो बड़की पतोहिया, इनके मुँह लागे कोई फायदा नहीं है, अपन अपन काम करा जाए। आखिर हम करे का रहन? तनु से लड़कन का टुनका देन, उमा अतनी बड़ी महाभारत तो हमसे बर्दाश्त नहीं होत बाटे, पानी सर के ऊपर होइगा बा अम्मा। चलो बेटवा, हियाँ से चलो, अब कोई के लड़का बच्चन के कुछ कहा जरूरत नहीं बाटे, जेका जौन मन करे वो करे। जाओ बिट्टी जाओ, तुम खेली आओ, तुमका कोई कुछ नहीं कही। ला अपने भैया और अम्मा का बता दे कि हमरे घर में चल का का रहा है। तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? का हो छोटका, हमरे पीछे खड़ी होके हमरी बतिया सुनत हिउ कि हम का बतुआई थी? अरे नहीं जिज्जी, हम का करबे तुम्हरी बातें सुन के? हम तो बजारे सब्जी आने गए रहन जिज्जी, ले धर दियो जाए। हम जाइत बा बड़की जिज्जी साथे गन्ना गोड़े, तब तक कि तुम सब्जी काट के धर दियो। अब की तुम आई हो हमरे ऊपर रोब जमावे। मने तुमका कैसे लाग कि हम खाना बनाइब? अपने घर में हम कबो चूल्हा चौका छुएन नहीं। प्रधान की बिटिया हुई, प्रधान की बिटिया। ओ my God, जिज्जी प्रधान की बिटिया हऊ, मने तू खाना न बनइबू? हमका लागत है कि अब तुमका प्रसाद दिए के पड़ी। अरे जिज्जी, काहे मारत हऊ? हम कौन गलती किहे हई? तू हमरे ऊपर शासन चलाइयो, तोहर इतनी हिम्मत? अरे मोरे मैया रे, कमर टूट गई मोर। अरे जिज्जी, अब हमका माफ कर दियो, अब हम तुम्हें कबो कुछ नहीं कहे। बूढ़ा, यू तुमसे नहीं सधत है कि लाओ मंझिला केरी अम्मा से बात कर ले, तो शिकायत कर दे, बता दे कि तुम्हार बिटिया कुछ काम वाम नहीं करत है, सबका परेशान करत है दिन भर। अरे पतोहिया, हम का करी, उके मुँहे का लागी? जिके बाप प्रधान है, भाई दरोगा है, उके मुँहे हम का लागी? वे बड़े घर से आई हैं तो का कुछ काम ना करिहीं? ऐसा ना चली, कुछ ना कुछ तो इनका करे पड़ी। पतोहिया, उके घर से हर महीना खर्चा पानी आवत है, उ तो तुमहू जनतू है, तो कौने मुँह से उससे हम कही? यही बात कहा था बूढ़ा, तबे गुस्सा लागत है। हमार सबके मनसेधू खेती करत है तो का खेती पानी से खर्चा नहीं निकलत है? मानित है कि वे हर महीना खर्चा पानी देत है, का मतलब ये थोड़े ना है कि जब देखो तब, जब देखो तब वो एक दूसरे के ऊपर रोबे जमावा करें। मने वे खर्चा पानी ना दे हैं तो का हमार सबका खर्चा पानी ना चली? उनके बाप प्रधान है तो का उनका हम डर के रही का? हमसे लड़ाई ना करो, गन्ना गोड़े आई है तो गन्ना गोड़ो, अबही घर परो काम है, जल्दी चलो, घर का भी काम करे के है। ठीक बा बूढ़ा, जौन तोहर सबे मन करे वह करो। सैया मिले लड़िकैया मैं का करूं, सैया मिले लड़िकैया मैं का करूं। बड़का, कहाँ हऊ? गन्ना पूरा छान मारेन, कहूँ देखात नहीं। अरे छोटकी, तुम आ गयो, आ जाओ, हियाँ गन्ना के अंदर हैं। अरे बड़की जिज्जी, तुम हियाँ हो, हम तुमका पिछवारे ढूंढत रहे। अरे बूढ़ा, तुमहू बैठी हो हियाँ, गोड़ो गन्ना ठीक है, लेकिन अम्मा, अपनी मंझिलकी पतोहिया के सिखाए पढ़ाए दियो, तनिक तमीज उमीज सिखाए दियो उनका। यह बात तो हमहू कहते हैं बूढ़ा सेनी छोटकी, लेकिन बूढ़ा के समझे में नहीं आवत है। यह बात तो हमहू कहते हैं बूढ़ा सेनी कि इनकी अम्मा लगे फोन कर दियो, तनिक सिखाए पढ़ाए दियो अपनी बिटिया के तमीज उमीज, लेकिन इनकी समझ में कहाँ आवत है बूढ़ा, जौनी कही है छोटका वही के तो बात मनी है। लेकिन बूढ़ा कहत है कि हम कौने मुँहे से बोली, कौने काने से सुनी। अरे बूढ़ा, वही मुँहे से कहा, वही काने से सुनो। जानत हो जिज्जी, आज मंझिलका हमका थप्पड़न थप्पड़, लातन लातन खूब मारिन है। का तुमका थप्पड़न लातन मारिन है? रुक जाओ, अब्बे इनका बताइत है, इनके बहुत मारक शौक चढ़ा है। उन्हें न बताओ, उनकी अम्मा को बताओ, अब्बे बताओ, फोन करके यह लग्गे बताओ और शिकायत करो। छोटका, उनके नैहरे में फोन लगाओ। लगा रहन बड़की जिज्जी, घंटिया जात है। हेलो, हेलो, के बोलत है? हेलो, हाँ काकी, हम तुम्हरी बिटिया के देवरान बोलत हैं। हाँ दखिनहा, कैसे फोन लगायो? काकी, हमरी बूढ़ा तुमसे बात करिहैं, तनी उनसे बात कर लेव। हाँ काकी, फोन हैंड फ्री है, जौन तू बोलिहो तौन हमरी बूढ़ा सुनिहैं, जौन हमरी बूढ़ा बोलिहैं वो तू सुनिहो। हाँ समधिन, हम तुम्हरी बिटिया के सास बोलत हई। हाँ समधिन, नमस्ते। और सब ठीक है? हाँ समधिन, नमस्ते। तुम्हार बिटिया बहुत परेशान करके रखी सब घर मा, खुद काम नहीं करत है एको और सबका घर मा परेशान करके रख देस। अपनी बिटिया के समझा लियो समधिन, नहीं तो फिर बात बिगड़ जाई। ठीक समधिन, हम समझा देबे, अब आगे से कोई शिकायत नहीं मिली। का रे मंझिलकी, खाना वाना बनायो कि नहीं बनायो? वे जब बातों से फुर्सत पइहैं तब ना खाना पानी बनइहैं ना। जिज्जी, खाना बनावे खातिर कहे रहन ना, तब तो हमका कूटिन न है। फिर सब जनी आएगा हुकुम जमावे, खाना नहीं तो पानी बनाइब। तुम्हरे पंजन के समझ में नहीं आई, हम कह देहन एक बार खाना नहीं बनाइब तो नहीं बनाइब। तुम तीनों जनी सोचे होइहो कि शेरनी तना दहाड़ब तो ई डर जइहैं, हम डरे वाले में से नहीं हन। हम यह लागे अब्बे फोन मिलाइब अपनी अम्मा का, बताइब कि तीनों जनी मिलके हमका मारत हैं। बड़की जिज्जी, बहुत गुस्सा लागत है, मन करत है कि पकड़ के ही कस के कचर दीन जाए, गिराए गिराए कचर दीन जाए। आओ तनिक मार के तो देखाओ, कचर नहीं देहन तो हमार नाम ललका नहीं। तीनों जनी हियाँ से तुरंत निकल जाओ ना, हम अब्बे अपनी अम्मा को फोन लगाइत है। लगाओ, लगाओ फोन, यही लग्गे लगाओ अपनी अम्मा को फोन, देखी तुम्हरी अम्मा का कहत हैं। हैंड फ्री करो, हमहू तो सुनी तनिक तुम्हार अम्मा का कहत हैं। हाँ, हाँ, लेव, करे देत है हैंड फ्री, सुनाओ का कहत हैं। अम्मा, तीनों जनी मिलकर खूब मारत हैं, तो कहे हमसे कामो करवावत हैं। अम्मा, हम यही लग्गे घरे आवत हैं, अब हमका ई घर में एक भी मिनट नहीं रहे के है। नहीं समधिन, तुम्हार बिटिया ड्रामा करत है कि कोई काम ना करे के पड़े। नहीं अम्मा, ये झूठ बोलती हैं, तीनों जनी मिलकर हमार जीव कचवाए हैं। ले सुन लियो, देखो हमार अम्मा का कहत है। हम जानित है बिटिया, तुम कत्ती बड़ी ड्रामेबाज हो। देखो हमरे घर का आए न जायो, नहीं तो लात मार के घर से भगइबे। तू का कहत हो अम्मा? तोहरे घरे न जइबे तो केकरे घरे जइब? अरे मोरी मैया, अब हम कहाँ जइबे? अब तो हमरी अम्मा मना कर देहिनी। अब आवा ऊँट पहाड़ के नीचे, बहुत माई के नाम पर रोब जमावत रहे। हमका एक लात मारिन है, अब इनके हम दुई लात मरबे बड़की जिज्जी। लो तुमहू प्रसाद ले लियो। अरे छोटकी, हमका माफ कर दियो। अरे सासू अम्मा, बचा लियो। मारो, मारो छोटका, और मारो, कचर के मारो कस के, कोई नहीं बचाई। अरे मोरी मैया रे। देखा भैया बहनी लोग, काम ना करे के नतीजा। तो आप लोगों को हमारी वीडियो कैसी लगी, कमेंट में जरूर बताइएगा। बाकी नेक्स्ट वीडियो में आप सबका कमेंट पढ़ा जाएगा।